माई हो, अबहीं बियाह एक हफ्ता रहा, त एतना पहिले काहे हम्मे बलाए लिहू? ए बेटवा, तू हमार सबसे छोट बेटवा हुओ, तो हम चाहित है अपने मन के अच्छे से बियाह गौन कइ लियो, अपने मन के सर सामान, ईजे डीजे, अरास बैंड हुए, जोन एमरा कैमरा वाले हुअत हैं, सब कुछ बनवाई लियो। अपना खातिर जोन जोन सर सामान लियो हुए, तौन तौन लइ लियो। गाँव टोला मोहल्ला के मनई काव कहिहैं? कहिहैं शांति देवी अपने लड़िका के बियाह देखो कैसे कइ लिही, सारा पैसा बचाए के धइ लिही, एक्को पैसा नहीं खर्च कइही। और चला जाओ बजारे, अपनो खरती जौन सर सामान लिए के होए तौन ले दे लियो, अपने दुल्हनियो खरती जौन जौन खरीदे के होए तौन तौन सब अपने मन के ले लियो बेटवा। ठीक है माई। ए दुल्हनिया, चहिया लावती हो? लियो देवर जी, और लियो सासू अम्मा चहिया। ए छोटका दुल्हन, कहाँ गए सजीवन बेटवा? ए अम्मा, वह तो सबेरे में चला गए गन्ना छोले खेते। ए भगवान, उनसे कहे रहन कि सबेरे में कि बेटवा जायो न खेते, एक्के हफ्ता रहि गए बियाह, कुल सर सामान पूरा खरीदारी करे के है। ए अम्मा, हम चला जात है अपने छोटका भाई के साथे। ठीक है बेटवा, तैयार होइ जाओ, दोनों भाई चला जाओ साथे। ए सासू अम्मा, हमहू चली जाई? तू ना जाबू तो खरीदारी नाई हुई? कुली वर गोड़ उठाए रहा तू, हमहू चली जाई, हमहू चली जाई। काव लइके आए रहे हो दहेजे महिया? ठीक है सासू अम्मा। और जाई के बड़का दुल्हन से कह दियो, चना केराव के दाल दरी डारे, और तू गाँव की मेहरारून कहिया बलाई के चाउर पछुरवाए लियो। ठीक है सासू अम्मा। बिना बताए कौनो काम कई लिए, का मजाल है भिखरे बिटियो। ई कौनो चाय हुए? बिना अदरक के चाय बनाए है यो? अदरकिया नहीं रहा घरा में? ई का है सासू अम्मा कि भुलाई गेन। हाँ, हाँ, वका पता है हमें। दहेजे महिया एतरा लइके आए है यू कि धरे उठावे महिया परेशान रहत हूँ, यही के मारा भुलाई गयू। यस चाय हम नाई पीत भिखरेऊ बिटियऊ, केथू लायक चाय नाई बनायू। न खाना बनावे के सहूर है, न चाय बनावे के सहूर है, न दान दहेज लइके आयू, न जनी कहाँ भिखरेऊ बिटियऊ बैठी रही। कौनो चीज के सुख नाई दिही ये। आज तक हमें ये एक्को लादा औलाद के सुख नाई दिही। निर्बंसिन नहीं के। का जनी कौन करम कमाई के रहे कि यस पतोह पाई गेन हम कुलच्छनी निर्बंसिन। तहार बाप नास काटा भगवती माई लई जाए वका, लाए अपन बिटिया हमरे मुड़े थोप दिहिस कि लियो ढोओ बूढ़ा। जाओ, जाओ शांति निवास महिया, शांति निवास करो, भिखरेऊ बिटियऊ। ए अम्मा, दूसर चहिया बनवाए लेहे होतिउ, का करे भौजी कहिया एतना बोले लागिउ? आइ गया भौजी के गुलामी करे कहिया, भौजी के चमचा। जाओ मंगनू बेटा के साथे, सर सामान खरीदारी कई के लइके आओ। जाई अपने मन के चाय बनाई दे, एक घूंट पी। केथू लायक चाय नहीं बनाए रही भतार काटी, भिखारी एक बिटिया। ए भैया, माई का स्वभाव कब बदले? ए भैया, काव कही तुहसे, हमरे महतारी का न स्वभाव बदला है, न कहियो बदले। काव बताई तुहसे, जौन तोहरे दोनों भौजाई हैं, परेशान होई गई ही इनसे। रात दिन टार्चर करा करत ही, टार्चर करा करत ही उन्हें सब जने का। कब्बो न अपने महतारी सुधरी हैं। ए भैया, इहे तो रात दिन हमहू सोचित है कि दोनों भौजी तो माई का जुलुम सहि लिही, हमार मेहररुआ देखो सह पावत है कि नाही। दुई दिन से दाली दरित है, अबहीं तक वरान नाई। बूढ़ा कतो को टहल करे के नाई है, बैठे बैठे हुकुम चलावे का है। पतुआ का यह घर के नौकरानी समझे हैं। का करी, देवर जी के मुँह देखी के यह घर में रुकी है, नाई आज हम चली जाई अपने नैहरे। अरे, अरे छोटकी, का होई गे, काहे रोत हेउ? का बताई बड़की जिज्जी, हमार करम होए हमें रोआवत है। हम जानि गेन छोटका, बूढ़ा फिर ताना मारी का? ए हमार बड़की जिज्जी, वका तो बूढ़ा 5 साल से ताना मारत ही, वका हम झेल लेत है, लेकिन जब बूढ़ा हमें बाझ कहत ही, तब हमार छतिया फाटि जात है बड़की जिज्जी। का हम चाहित है कि हमरे लाद औलाद न हुए? हमहू चाहित है हमरे हुए बड़की जिज्जी, लेकिन का करी बड़की जिज्जी, जब हमरे करम ओम नाई है तो। ए छोटका, शांति होइ जाओ, रोओ ना। जब के भगवान लिखे होइहैं, तब देहैं। चार ठो नात बात जुटा है, यही का नाता छोटका हमहू आपन जबनिया सिए है। यह बियहवा पार होइ जाए, फिर सोचा जाए कि बूढ़ा काव करा जाए। का बताई बड़की जिज्जी, हम इहे सोची सोची परेशान हई कि हमरे सबके बाप महतारी के मति मारी रही कि जौन लाई के घर मा बियाह कइ दीन, और ओकरे बेचारी के तो महतारी बाप नाई है, जौन लाई के घर मा बियाह करत है, ओकर बेचारी के तो तकदीर फूटि जाए बड़की जिज्जी। सही कहत हिउ छोटका, वहू बेचारी के यह घर मा परि के तकदीर फूटि जाए, किस्मत फूटि जाए ओकर, करम फूटि जाए ओकर, यह घर मा बियाह होई के। अरे मोरी भौजी, अरे हमार ननदी, चली जाती हो हमका छोड़ि के, घरा वरा सून कइ के। अरे हमार रनिया। ए मलकिन, अपने आप का संभारो। ए जी, कैसे अपने आप का संभारी? कहूँ से आई खेते बारी से जुरते हमार बच्ची पनिया लइके दौरे, खनवा बनाए रहै दिए, अब केका गोरइबै रे बहिनी? अरे हमार ननदी, कैसे हम अपने आप का संभारी रे बच्ची? अरे हमार भौजी, अरे हमार भैया, हमार भौजी हो। ए साले साहेब, ले चलो गाड़ी में हियाँ बैठाओ। यहरी अउर रोइहें ठंडी महीना तबीयत खराब होए, और वहरी सरहजो रोइहें तो तबीयत खराब होइ जाए। ए हमार बहिनी, रो ना, चलो गाड़ी पे हेर बैठो, दुइ चार रोज बाद तोहे फिर ले आइब। हमार भैया हो। ए छोटका, तू तो बहुत सुंदरी हयू, तुहे भगवान बुरी नजर से बचावे है घर मा। जेकरे दुई दुई जेठानी है बहिन समान, तेकरे नजर भला लाग सकत है? उ का है छोटका, तुहे हम बुरी नजर से बचाए सकित है, लेकिन ए छोटका, चलो अब। ए बड़की जिज्जी, छोटकी जिज्जी कुछ कहत रही, कहे दियो। कुछु नहीं कहत रहन, यह कही थी चली देखी चार ठो नात बात आहे। और हे छोटका, देवर जी अइहें तो शरमायु वरमायु ना। सबके नई नई शादी होत है, सब अपने घरे आवत है, तो शरमायु वरमायु ना, अच्छे से बोलियो बतुआयु छोटका। अई का बताई बड़की जिज्जी, हमरे तो बहुत शरम लागत है। अई जाए देते हो छोटका, खाली हमरे सबके आगे शरमाती हो। अब्बे देवर जी आए जइहें तो हंसे बोले लगबो। हे भगवान, केतरा नीक हमारे जेठानी हैं। अरे दादा रे दादा, वहू आवत है, हमरे तो बड़ा डेरी लागत है। अब का करी दादा, यन्हे तो देखी के हम थर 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 कापित है। बियाहे के घर रहा, बियाह गौन अच्छे से पार होई गे। ये बियाहे के भिरही महिया मूड़े महिया ककहा नहीं डारी पायन। यही भीरी भत्तवानी महिया मारी जुआ मूड़े भर मा परी गे। बड़काओ, ए बड़काओ, ए दुलहिन, छोटका से कहि दिहु खीर जरूर बनाई लेहैं। पहली रसोई हुए, खीर मीठा शुभ होत है। ठीक है सासू अम्मा। खड़े खड़े का हमारा मुँह ताकती हो? जाती हो नहीं कौनो टहल बूत करो। ए सुनतिया, सुनतिया, कटोरी में तेल ले आ बच्ची, हमरे मुड़वा पहिया धई देतौ, बड़ा जुआ काटत है। का करी भगवान, कौनो मेर नाई रहकुत है। खड़ी होई गेन तो कहत ही का खड़ी खड़े मुँह ताकती हो, ना खड़ी होइत तो गरियौती। हे भगवान, खाली जुआवई इनके काटत बाय, इनके गटइये खाई लेत चली जाती भगवान खिया, छुट्टी मिल जात तो अच्छा रहत। ला बिटिया, तेलवा धई के तनका हमरे मुड़वा पहिए ठोकव तो, बहुत काटत है जुआवई। तनिके भर न धरियो हमरे मुड़वा पहिए तेल बिटिया, एक पसर धई के कदेरे ठोकी दिहो। एक एक पसर तेल मुड़े पहिए रोज धरवावत हू, यही मारा वह जुआवई कुल पी पी बलबलान है, मोटान है मुड़वा मा। नहीं आँख ये बिटिया, पकड़ पकड़ बहाए दे कुल सुरु की दे की एक जुआ। अखैया भर भरी है तोहरे जुआ लीख, तो केतरा पकड़ पकड़ बीनी अम्मा। ए अम्मा, छोटका पहली रसोई बनाई दिही, तो चलो गरम गरम खाई लियो, नहीं तो सेराई जाए। अरे वाह, छोटका दुलहिन तो बड़ी फुर्ती है, ये तरह जल्दी सबेरे में पहली रसोई बनाई दिही। चलो कहि दियो, परसे आवत है। ए अम्मा, बाद में हिया जुआ हेरब, चलो पहिले खाए लीन जाए। छोटके बेटवा के बियाहे महिया ई दहेज तो मुँह माँगा मिले है, वकरे साथे साथे पतोह हमें अन्नपूर्णिमा मिली है, वकरे हाथे में ही अन्नपूर्णिमा के वास है। खाना बहुत बढ़िया बनाए रही हमार छटकी पतोहिया। हाँ अम्मा, छटकी भौजी बहुत बढ़िया खाना बनाए रही। यतना बढ़िया आज तक न कभो बड़की भौजी बनाई, न मझिलकी भौजी बनाई। बहुत जुड़ात है दादा, बहुत हथवा गोड़वा ठरि गया है। पाँच खेप गोबर पाथ के आए है। यह मना कहत है कि लाओ हथवा गोड़वा तनका सेक लेई। एकदम से जूड़ पाला होइ गया है, ठरि गया है, हथवा काँटा होइ गया है। लेकिन अब सेके बैठ जाब तो बूढ़ा गरियावे लगिहैं। ए मझिला, छटका से कहि दिहु लइहैं चाय बनाए के दे दिहैं तो। शांति, ओ शांति बहिनी। ए अम्मा, हमार सासू अम्मा नाई है, कौनो काम से गए ही बाहर। अरे बहिनी, तू तो बहुत सुंदरी हउ, छटके बेटउआ के एकदम छटकी पतोहिया हुओ ना? हाँ, हाँ अम्मा, एकदम छटकी पतोहिया होई हम, छटकिन बेटउआ के दुलहिन होई। नाही बहिनी, चलित है, चाय वाय ना पीबे। ए बहिनी मनोरमा, कौनो काम वाम से आए रहू का? अरे आई गयू बहिनी, काम से आए रहेन हम। अरे आज हमरे छटके पतोहिया के लड़िका भय रहा, वही के बरही है, तो सोहर ओहर हुए, चली आयु गावे के है। हाँ, हाँ, बिल्कुल आई, चिंता ना करो। अच्छा ठीक है, हम चलित हन। ए छोटका, अबहीं तुहैं आए 6 महीना नाई भई, मूड़ खोलि के झोटाई, वसे तू बतुआती है। ओकरे पतोहे का 7 साल होइ गए आवत, अबहीं हम मुँह नाई देखेन, तीन लड़िका के महतारी होइ गए, अउर तू मुँह खोलि के लटर लटर बतुआती है। ए बड़कौ, ए मझिलौ, यन्हे तौर तरीका नाई सिखायु, आई है झोटा खोलि के लटर लटर के से बतुआती है। अरे जाए दियो सासू अम्मा, अबहीं नाई जनती हियाँ के तौर तरीका, सिखाए दियो, अब ऐसे नाई करिहैं सासू अम्मा। आज से ई बात कान खोलि के सुनि लियो, मुँह ढाके रहियो और केहू के सामने निकरियो ना और केहू से लटर लटर बतुआइयो ना। ए सासू अम्मा, कौन इतनी बड़ी गलती कइ दिहन? आखिर वहू तो एक मेहररुए हुए, उनसे तनिका के बोल बतुआए लिहन। कौन चोरी छिनारा कइ दिहन, इतना गलत कइ दिहन कि तू बोलती हो? आई हो दादा, एकर तो जबनिया लंबी है हाथ भरे के। देखो ए दुलहिन, जबनिया आपन कंट्रोल कइ लियो, नाई राखी लगाई के खींच लियब हम। जबनियो काटे जानित है। दादा रे दादा, ई आखिरी मौका तुहें दीत है, अब सुधर जाओ, नाई तो फिर हमसे बुरा केउ नाई है। ए बड़की जिज्जी, आखिर महिया मेहरारू है कि मेहरारुआ से नाई बोल चाली मिले? यह घर मा इतना बड़ा प्रामंधिस है। ए छोटका, तुहैं यह घर के नियम कानून अबहीं नाई पता है। यह घर मा न केहू अपने मन के रह सके, न अपने मन के केहू से बोल चाल सके, न खाए सके, न पहिर सके। जवन कुछ यह घर मा हुअत है, यही बूढ़े के हिसाब से करे के परत है, बूढ़े के हिसाब से चले के परत है छोटका। अई का बताई छोटकौ, यह घर मा चाहे केतनो बढ़िया चाय बनाओ, नाश्ता बनाओ, खाना बनाओ, लेकिन बूढ़ा के मन के नाई हुअत, बूढ़ा खड़े थरिया बहावत ही। यह झेलत हमें 10 साल होइ गए और मझिला का 5 साल होइ गए। ए बड़की जिज्जी, ई का हम सुनत हई? अगर बूढ़ा हमरे साथे इतना अत्याचार करिहैं, तो हम ना बर्दाश्त करब। ए छोटका, बूढ़ा के बात के बर्दाश्त ना करबो, तो बूढ़ा मरबो करिहैं। हाथ जोड़त हई, जौन बूढ़ा कहिहैं, तौन जवाब ना दिहु, चुपाई मार के सुनि लिहु छोटका। ए छोटका, जैसे हमरे सब इतना दिन से झेलत आइत है, सहत आइत है, वैसे तुहू सह लियो। और हम जात हई, बर्तन वर्तन माज लिहो। अहि रे मोरी मैया, हम तो एक ठो सपना सजाई के आए रहन कि सास के प्यार मिले, मर्दे के दुलार मिले, लेकिन सब उल्टा होइ गए। यह घर मा दादा रे दादा, ये तरह जुलुम हम ना सह पाई बपई, अब का हुए हमार दादा। काहे से अपने नैहरे महिया हम ई मेर नाई देखे रहेन कि सास पतोहे पहिर अत्याचार करे और पतोह चुपाई मारि के सहे। भरि देहलू पेट सासू बोलिया सुनाई के, चली जाब नैहरे बीरन का बोलाई के। भरि देहलू पेट सासू बोलिया सुनाई के, चली जाब नैहरे बीरन का बोलाई के। का करिहें ससुरु, का करिहें सासु, का करिहें गौआ के लोग समझाई के, चली जाब नैहरे बीरन का बोलाई के। बोलाई के, भरि देहलू पेट सासू बोलिया सुनाई के, चली जाब नैहरे बीरन का बोलाई के। का करिहें जेठ जी, का करिहें जेठनी, का करिहें जेठ जी, का करिहें जेठनी, का करिहें नंदी समझाई के, चली जाब नैहरे बीरन का बोलाई के। भरि देहलू पेट सासू बोलिया सुनाई के, चली जाब नैहरे बीरन का बोलाई के। का बताई बहिनी लोग, बिन महतारी बाप के बिटिया रहेन, भाई भौजाई हमार पालिस पोसिस एतना लाड प्यार से कि कभो महतारी बाप के दुख दर्द हम्मे नाई एहसास भय कि हम बिन महतारी के बिटिया हन। और देखो ये ससुरारी में हियाँ आयनी, सासु हमारी अक्को करम नाई छोड़त। कौन मेरे सास के जुलुम सहि के यह घर मा रही हम?